सुना। चला, हम जौन है ग्राहक लौटा दे, दूर इनसे, चली बाबू। हाँ, वो तो धक्का लग गया इनका दोनों की। रुका यार, ए, ओए, ले जा यार का। हट, परेशान लग जा यार, ए। ले यार। चली गई राम, चली गई राम, धोखे मा जिम्मेदरिया, चली गई राम। चलिए, इतना भाटा हमारे परा है, बतावा सारे के का निरावे खुरचई का है, इतना काम परा है, काव काव करी हम अकेले। एक ठी लौंडी हमार है, ओके कौनो अता पता नहीं रहत। अब का करबे करी, अपनी बराबर भा है, सारे के ना मार सके, ना गरिया सके, कतौ कुछ होइ जाए, चला एक बउआल और है, लेकिन झेले के सब हमहिन के बा। हाँ, ये तरह के हरामखोर लौंडा पैदा होइ गया है, ओका सारे के कौनो अता पता नहीं ना। जौन धरे रही तो तौनो ओहू लेके चला गा सार। 20 रुपया जब हम धरे रहे, ओहू निकाल के चला गा सार, बीड़ी पिए के नहीं छोड़िस। का तो करत होइए कौनो चौराहे पे लौंडी आही। अब आजकल तो इहे चलता है, ले लेइहे मोबाइल, गाड़ी में डाल लेइहे, ओकरे बाद चले दिया सीन पसीन। चलता है सरकार साहेब। अब आज वो दिखाए पड़े तब उनके हम बताई। अब हमका तो भैया परी नहीं है, कहन भूल गई सुधिया बुधिया, जब हाथ परी हर की मुठिया। अब माई होती तो पानी ले होती, मेहर ओलरी है खटिया। कहे सुने जो पानी ले आई, लेके चली फुटही लोटिया। का पी का भुइयां अड़ाई, का छोड़ी हर की मुठिया। सालिक राम विचार करे, पैना बरसे बरदे पिठिया। तो सब मजबूरी तो हमका हइये है, सब हमहिन के झेले का है। इनका सारन के कौनो पता वता नहीं रहत। अब उनका ले आई एक ठी पुदीना खुरचत हा का ई? पुदीना खुरचत है, अबहीं के दिखाए परी है तो पुदीना खुरचत है हम। तोहे कतौ अता पता रहत है, भिनसारे से बतावा तू टहरत क्या कतौ अता पता है तोहे? का करइया अपनी जिंदगी में? का करी बतावा, ओका बतावा तो। तो ओका जौन है, हमहिन बताई अबे, हमहिन तोका सब काम बतावत रही, तोका नहीं दिखाई पड़ता कि बाबू का करता है, का नहीं, कुछ खेते बारी, घरे दुआरे कुछ काम करे के चाही। अब तू सब कह के थक गा हा। अब चला सारे तोका हम जौन है कतौ दू चार ठो भैंस खरीदवा के खोलवाउब तबेला। नाही, हम बुआ खिया जाब। बुआ खिया जाबू, अबहीं नहीं जाबू, अबहीं दिन तोका। जात यहाँ है तनी बड़े बराबर भया है। या ससुर या भाटा फरा, एका निराए गोड़े होते हैं, एका मनई नहीं बने होते तो। 5 बीघा में पुदीना बोए रहा हुआ, तू खुरचा में खुरच लगाए यहाँ। बिना कहे होइ जाए, एक ठी भाटा खरीदे जाए, अबहीं तो ससुर जौन है 5 रुपया के एक भाटा मिलत है। 20 रुपया किलो है चौराहवा पर। अरे देखत है 20 रुपया किलो है, 20 रुपया कमाए के तोहरे अकेले है, कै 20 रुपया कमाए के लाया? आ जौन तू कमान रहा था, सुबेरो लेके चला जाई थे। बस वह सुबेरवा जय दिन कमान आई, तय दिन खाए ले बेटवा, ओकरे बाद जौन आ देखी तो कहाँ से निकारत है। वहाँ कमाए के धै आया हा। अब तोका सोना कुल से जौन उबियाई गा ही। अब चल सारे तोका हम खरीदवाओ भैंस, और भैंस खरीदवाओ, वो चराओ खवाओ, ओकर दूध बेचे। नाही, हम पहले बुआ खिया जाओ। अबहीं जाबू तू बुआ खिया। उठ जा चुप्पे, नहीं हमार भंडे उठे अबहीं। चला फिर खरीदते नहीं, चला। चला। चल उठ खड़ा हो। बहुत तौआत सबेरे सबेरे। तौआत ही भाई, तौआत ही इनका। चल। जब देखा तब इनके हरामखोरी सूझी रहे। चला तोका कौनो लाइन पाइन बिना लगाए तोरे समझ में आए ना। ई कौन चलाई चलता है रे? सरकत है। सरकत नहीं तो है, भागत गया है। एकदम रहबे पागल के पगले। अरे अब तो सुधर जाते हैं, बराबर हो गया बेटवा अपने। एक दुश्मन है, ये बतावा। हम कहा था, बेटवा के मनई जौन समझावत है, दुश्मने के नहीं समझावत। करत है जैसे हमसे। और काका? दुश्मनी तो कहाँ से आवत है? ये तो पनौती है बाबू। तोका कौन मतलब रहा? घरे से आवत है और कहाँ से हुआ? का जंगल में घर रहे? तो घरे से आवत है तो का काम है तो है? कहाँ जाता है? कहाँ जात है? पहले पहुँचते मान तो टोक्यू, पहुँचते मान टोक्यू। कहाँ जात है? जात है भैंस ले। भैंसिया का करबा? बाबू कहा था भैंसिया का करबा? का करबा भैया? दूध निकाला जाए। भैंसिया का करबा? भैंसिया इनके बरे जौन ई पगलप्पन टहरत आ, जो ए चौराहे, ओ चौराहे लौंडिया बाजी करता है, जौन सब जने ना, ई देखत ही हम। हम तो नहीं करता ही। नाही, तू बड़ा नहीं कहा। बाबू। तू का करे का लेके गए रहा कल हिया? सिगरेट पियावा है। बैठा रहा। सिगरेट पियावा रहा। अब नहीं, तू के मारब, तू के मारब। काका यार, तुम्हारा बतिया समझ लेकर तो बोला करा ना। का बतावा, झूठ बोलता है? इनका करें सब्जी बेसवाई। नहीं बाबू, सिगरेट बेसवाई, सिगरेट। ये सिखाता है। या सिखावत है हमका। काहे चुन के खोलत है? का बारे, का बा भनभनात है? का भाई भनभनात कुछ नहीं, इनका बतावत है, पढ़ाई अकेले बतावत है। ये बतावा, तो भाई देखा जाता है। हाँ। लड़की के उम्र, मतलब इनके बियाह होए का है और लड़की देखे के उम्र तुमके भाई दिखावत है। हाँ। ध्यान दे रहा। ध्यान नहीं, अबहिने मारा फिर तोका। अरे यार, जोन भैंस गोरू ना चरइहे, ससुर कमइहे धमइहे ना, त बियाहवा अइसने होइ जाए। नाही बाबू। ऐसे लड़की पसंद करिहे इनका। नाही। हाँ। जोन लड़की काम नहीं देती, वो भैंस काम देती। हाँ, काम देती देख। अरे भैया, ई बतावा, भैंसे देखे जाता है, तुका लड़की बने खवइहे पीहे, तुका तो बने खा लेबे, ऊ खवा दे। बतावा। कबे दुइ पैसा कमाए ना, जिनके कुछ रहे ना, तो कौन लड़किन से बियाह करे? नहीं बाबू। दुइ लात मार के बहिया दे। ई बतावा। बाबू, हाँ। सब भैंस दुहत हैं, इनके बाबू पड़वा दुहत हैं। अरे, और का? हम भाई जिया ना का कहा था सब, आधा दिमाग के किरेक हो गया, हमारी चार चपड़ा में तीन चपड़ा जड़ देबी इनका हम। अच्छा, तो हम का बतावत कि हम का, अरे, हम का बतावत कि हाँ? भाग, ते भाग, ते भाग। गलती हुई, गलती। भाग, भाग। ते हमरे रास्ता में से परे जिन, हमका जा दे। चला बहन, अड्डा पाया। हाँ, हाँ। का कहता है? ठीक है, जा। का कहा? का रे भट्ठा पाया? भट्ठा का करे का भट्ठा पे? इनके बुआ बुलाए हैं हुआँ। बुआ अरे इनके माँ बात की सुन ना, भट्ठा पे हियाँ तू भैंस लावत है। हाँ। और तबेला बनउबा, ओमा ईंटा लागे जरूर। हाँ। तो वहीं तो बांधी जे भैंसिया। तो तू का ए बाबू, से का मतलब? बाबू। हमार तो हाँ सब पुरान दुश्मनी रही, तू हमरे बीच में ना आया। इनके मौसी से बियाह करबा? अब ये शकल यहाँ तो है। ये शकल यहाँ तो है। बहुत अच्छी है इनके मौसी, बियाहवा कर लिया। एक मार, पहले एक मार पटक के। मार एक। अरे नहीं। अबे अभी इनके समझ में आए सारे इनके। अच्छा भाग, भाग दोनों मिली, भाग, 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 भाग। बाबू, तोहरे रहते हुए हमका मार खिला जा तू। तू बदतमीजी वाली बात करता, अबे कहता ही सुधर जा, मनई होई जा। चल, चल जल्दी। गोरी गोली गोलिया बाली बा उमलिया, चलेलू जब हिला के कमरिया, निकलेलू बजरिया में, लुटिया ला लड़कवन के कमरिया। ये बापू कहाँ जाता है? कहाँ बुढ़ऊ? बाबू तोका बुढ़ऊ कहता है। अरे, तू का दिखाता है? बाबू तो छठिया ही यहाँ का। हैं? बाबू तोका छठिया लागत है। अबे तो बाबू जौन तमाचा मारा, दिमाग तो हरेर होइ जाए। अबे तो बाबू इनका बताए दे, अबे तू फरी मार सकत है, देवाल सुबह देवाल कूद सकत है। तो का ये हमरे बराबर कूद जइहैं? इनके हिम्मत ये है? छेड़ी ऐसे जौन रखाता है। छेड़ी ना, इनके बाबू जानता है। हाँ। सब भैंस दुहत, इनके बाबू मनई दुहत हैं। हाँ, तो बस वह मनई है, पड़वा के दूध पीते हैं, तब इतना है, ये वहाँ टिटिहरी के टांग। अच्छा, सारी बात छोड़ा, बहुत परेशान लागत है, बताओ। अरे, हमार परेशानी तू दूर कर देब्या? काहे ना, हम बड़ा बड़ा समाधान दूर कर दीत है। बाबू के हमरे बियाह करा दिया। बाबू के? ए, तुम अच्छी बात करे। अब भाई, ये तो हाथ दूजे की दोस्ती चलती है, उल्टी पुल्टी बात होत है। अच्छा, एक बात बताओ काली। हाँ, पूछा। का ठाई कतवारी बगल कोनो भैंस बिकाऊ है का? हाँ, भैंसिया, लेकिन दे ना भैया वो। काहे ना दे भाई? 28 लीटर दूध देत है एक टाइम में। एक टाइम में? हाँ, तीन टाइम लागत है। कहो, सब भैंस दुई टाइम लागत, तू कौन भैंसिया तीन टाइम? इतना तो हमार छगरिया दूधवा देत है 28 लीटर। तू फालतू बकवास जिन करे, मैं तड़ाका मारत तोका। जानता बुढ़ऊ, ओका बेंगलोर से लेके आ रहे हैं। तू का अरे बुढ़ा गया और करी का? उल्टा सीधा बात फिर कहे तोका हमरे बाबू में दूसरे देवाल कूद सकत, अपने गर्लफ्रेंड के जात हैं कूद कूद के। अब बहने तोका दिन ते सुधरबे ना रे। बाबू हम जोन ऐसे जहाँ जाबे हमार सारे बेइज्जती करौबे तू। वो गाँव के सब जानता है। गाँव के है का जानता है? का जानता है? आओ, ये बतावा, बाबू सुअर दिखात है, गर्लफ्रेंड कहाँ के बाबू है? तोका सुअर कहत है। ए, बाबू। हाँ? का कहे हमका? हमका कैसे कहे? कैसे कहे? अरे दादा, तोका भैंसिया दिखा दी, भैंसिया, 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 भैंसिया ना लेबो, भैंसिया। ऐसे बताओ था, तो हमको बताओ था, हमका अकिल बताओ था। माइंड से पैदा हमका अकिल बताओ चला। चला भैया, भैंसिया दिखा। एक बाबू को उल्टे सीधे ना बोला करा। चला हमका ओकरे यहाँ भैंस दिखाओ। एकरे खिया है भैंसिया? अरे वो नहीं, चंदन यादव जो ना हमरे गौना में नहीं खिया है। चला, चाहे जितने कोई आज भैंस हमारे अगर पसंद आए के, हमारे दिल के रानी बन गयो, उनका दारू आज पिला खरीद, बंटी बबली पिया था। हाँ, बंटी बबली एक दे, चाय पान फ्री में कराओ। पहले 10 रुपया हम बीड़ी पीबे। अब वही एक चवन्नी ना दे। ना देंगे तो हम लाई ना, जब बता देते हैं। चवन्नी ना दे, हमका जब तक अबे तब, कब से पहले माल दिखाओ हमका। तुम तो बीड़ी पिया उसका रे, उस दिन नारवा में। अरे तो ये नहीं बाबू, झूठ बोलता है ये। हम बीड़ी पीत है। हमरे सतवा पे रहा यार। बाबू झूठ बोलता है, दूसरे लड़ाई। अब इन्हें मारा दो जने का। लड़ाई लगवाता है बाबू, बाप पूत अच्छा, बकतही ना करा। चल हमको पहले, चल भैंस दिखाओ। बीड़ी पियोगा फिर तू, आ जाओ। चलो करें हम पहले भैंस दिखाओ हमका। यार दोनों पागल हैं, बाप पूत, बाप पूत हम वही, लेकिन सारे दोनों पागल हैं। जब बनावत हैं यार, चला देख ली हम। यार, कब्बे से लावत, थका जा, कहाँ बाटे? देखे, हमरे गौना में चूहा बहुत है, काटत है। चूहा है, हमरे गौना में चूहा है? हाँ। बिलार है, चूहो काटत है। चूहा है तो हम बन बिलार ही। देखा तो बहुत तेज काटे है। चला, हमका दिखाओ भैंसिया बस। ई जौन है सारी दलाल तो नहीं हमें लागत है। चली बाबू को बताई, बताई। जानता भैया? हाँ? ये है भैंसिया। ये भैंसिया हो? हाँ। ये तो हमका बकरी दिखाती है। बकरिया? और का? भैया भैंसिया देखत ना, करिया करिया भैंसिया है। और वो बतावा था 28 लीटर दूध देती है। एका उठाए दुहा देखा, 28 लीटर वहीं दूध दे तुरंत है। ए बाबू, ई मूते पर 28 लीटर दूध में दी। अरे ये तो हम बतावा, कहाँ ये भैंस बाबा? ई महतारी या बिटिया आटा है। अच्छा। हाँ। बाबू, ये लागत है चूतिया बनावा है का? लागत तो हमहू कैसे नहीं है। ये दलाल है ससुर। अच्छा, एक काम करा भैया। मालिक से बात करो। मालिक से लाई के देख लखा तहा हियाँ तू। ईटा बैठा, हम आवत है। बैठा, अपना खड़ा रहा। ठीक है, खड़ा रहा बते। जा, मालिक के बुला के लाओ। बाबू, ये हमें लागत है ना। ई सार हमका सोचत है पागल है, चड्ढी बनियान पहरे हैं, इनके होबे न करे। होबे न करे। इनका का पता ससुर, हियाँ हम मुठिया के जौन है गट्टिए भरे ही। का बाबू, कब से मुठियावे लाग गया? चेका काटे का तू का परसाई दे सारे धरत, तो का चोर है तू? जौन 10-20 धरे तू, वो चुरा के ले जाके हमारे जेबी से गायब कर देता है, बड़े जौन का अलग से धरे। मुठियाई के? और का? अरे छोड़ा राजा गांजा, अब सम्हारा मोरी जवानी, छोड़ा राजा गांजा। आहो यादव जी। भैया, अरे काली तू? काम रहा ड्यूटी। का काम रहा भैया, बतावा? ड्यूटी लेके आए हैं मनई। तो? वह भैंसिया लेवैया है तो आए। वो वाली? हाँ, बेचबक नहीं? बेचैया तो रहे यार। बेच दे, 1.5 लाख रुपये दिए बताई। 1.5 लाख? हाँ, 1.5 लाख रुपये में मुर्गा फाँस ले। कहो? और का? लेकिन वो 2 लीटर दूध दिया था, कितना बताए? 28 लीटर यार दूध बताए रहे ना। बहुत सही राजा। हम 30% कमीशन हुआ अटे। 30%? हाँ, 80,000 तू मांगत रहा। हाँ। 1 लाख तो धइला, 50,000 हम। चला ठीक है। कहाँ से फंसाया भैया? अरे मिल गए हैं सारे, नहीं जात रहे हैं, बाप पूत आ रहे हैं, दोनों पहुँचे ना चली। जो सान रहेगा? हाँ, हाँ, तब हम आए, हम कहीं चला, जितना निकाल लेते ही पैसा, गर्मी ज्यादा हो गया है तो रे। चला, चली फिर, चला। अब आई निकला जाए, इनकी जल्दी हो। चला, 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 चला। कहाँ गए हैं, केहू हइये नहीं ना। अरे वहाँ खड़ा है, भैंसिया ले वाले हुआ। भैंसिया ही आ लिया यार। हम कहीं नौका बेचता। नहीं। अबे बुढ़ऊ। आवत ही हो। जल्दी आउते आ यार। हाँ। नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, जय का हाल बा? अरे एकदम भैया जय राम ना करा, पहले भैंस देखा यार। अरे तो यार एकदम पगल ही नहीं यार। ठीक है, लौंडा हो, पागल दिखाता है। अरे हमारे लौंडा यार, वही बोले भैंस खरीदे आवा ही। अच्छा। हाँ। तो यार भैंस बेचे सर, वहाँ दोनों बैल, इनके जाए जा। का हो? हाँ, तो ये भैंसिया भैया। नहीं, कुछ फुसफुसात रहा तो हमका लागत है दलाली कुछ ना वहाँ यार। अरे भैया। एका देखा। कौन क्वालिटी है एमा? क्वालिटी? हाँ, क्वालिटी मतलब जैसे दुकान पे सामान लीन जावा जाता है, तो आदमी देख दाख के देत है ना सामान। तो वैसे एमा क्वालिटी का बा? 256 जीबी मेमोरी है। 256 जीबी। और? ब्लैक कलर है और 2025 मॉडल है। तो हम जानता है? देखत क्या भाई, एक तमाचा और डाटा केबल फ्री है। भैंस ले आओ। अच्छा, ये बताओ भैया, हाँ। हम कौनो यहाँ मोबाइल ले आवा ही? और का? और चार्जर अलग से ले पड़ेगा, बांधा है पनवा। अरे यार, हम मोबाइल ले आवा ही कि भैंस ले आवा ही यार? तो तुहिन तो कहता क्वालिटी बताओ, बतावत ही ना एकरे बारे में। अरे यार, वो क्वालिटी नहीं, दूध कैसे देत है, कै लीटर दूध देत है, ओका बताओ। दूध 28 लीटर देत है, ना विश्वास हो भाई गार के दिखाई। बाबू कहा था गार के दिखाई। के ये का गार के दिखाई है यार, ये 8 लीटर दे लायक नहीं ना, 28 के बात करता, चूतिया बनावत है सर। हमका लगा दोनों मिला है यहाँ दलाल। कितना बताया पैसवा हो? ये सब चूतिया ये तो 1.5 लाख बताए हैं। लाओ 2 लाख दे फिर। ये अच्छा। देखा। एक से एक मिला, चूतिया पंथी वाला काम हम नहीं करी, तोरे जैसे जानता है। 2 लाख रुपया में पाँच चार भैंस खरीदे। नहीं बाबू, हाँ। ये भैंस दुहत है, हम तू मनई दुहित ना, इनके मतलब है। सारा दिन इनका जो नाटक हमका जानते हैं, हम उल्लू है जानो, खोपड़ी में गौछा बांधे जानो, घामा नहीं लागा हमरे। वाह, पड़ाउनो दूध देत है यार। अरे तो अच्छा, सारी बात छोड़, दूध नहीं आवा। हमका ना बतावा। हाँ, देख, कितना देबा तू दुई जने? के का? एको न दे, दे, ना के, एको रुपया। भाग, तो दलाल है, तो भाग, भाग यहाँ से। अरे, झूठा। ये चूतिया का जाना ले आ यार, वो पागल हैं। एका चूतिया बना के लेके आवा रहे ना, पटा के नहीं बाबू, इनके मतलब आ कि ये भैंस दूध हम सब मनई दूध, इनके मतलब ये है, का हो? ये बताओ तो, 32 जीबी रैम यहाँ है, ओमा डाटा केबल फ्री है। मतलब हम भैंस खरीदे हो तो डाटा केबल खरीदे हो। खाली दिखावत है हमका ये। 28 लीटर दूध है, बताओ तो ही ना। देखा था ये 28 लीटर तू धरे रहा अपन। लइया घरे तुरंत दुहा यार। चला, ये भैंस ले हम, बेकार है। चल, हटा यार। पाँच भैंस इकट्ठा। आवा यार, हे। नहीं, नहीं, तो बेकार है, चूतिया ना बना। अरे आवा यार। नहीं। चल, ले जा यार। नहीं, ओका लेब ना यार, हम अरे यार, ए। कुछ नहीं। यार। अरे कुछ नहीं, बेकार है, इतना भाई। आवा, हम कम कइ देता ही ना कुछ। का कम कइ देबे यार, बेकार है। हमका ना अकिल बता, भाग, तोका भगा रहे ना, तो कैसे आई गई यहाँ बीचे में? अब भैंस खरीदत रहे, भैंसिया, भैंस का भैंस खरीदत रहे, यहाँ जो दलाली करत का होए? दलाली करत हा तू। और बीचे में मतलब तोका पटरी आई, यहाँ दलाली करत इतनी देर बिना जो हमका परेशान करे यार। परेशान नहीं करे, भैंस खरीदे आवा रहे। कैसा ग्राहक लावा, इनके लगे पैसो है, एको रुपया? सुना। चला, हम जौन आ ग्राहक लौटा दे, दूर इनसे, चली बाबू। हाँ, वो तो डब्बा लेके आओ इनका दोनों की। रुका यार, ए, ओए, ले जा यार का। ले। हट, परेशान के। ले जा यार, ए। हेलो भैया, नमस्कार, कैसे हैं? ठीक है, ठाक होबा? भैया, हमार सबके चैनलवा जनते होबा। भैया, हम सब इतना मेहनत करत ही, पैसा कमाए लिए नहीं मेहनत करत ही भैया। भैया, हम सब ये बरे मेहनत करती कि पब्लिक हमका जाने और देखे, हमका अच्छा लागे बस। ठीक है भैया, आगे दुई शब्द हमरे काका कहा चाहत हैं। हम आप सबके प्रेम पावे लिए मेहनत करते ही। हमका एक खुशी होए कि आप हमरे चैनल का लाइक या सब्सक्राइब करिहैं, आगे हमार मनोबल बढ़इहैं, या हमसे जौन त्रुटि होत हो मनोरंजन दे मा, ओका हमका कमेंट मा आप बताइए, हम ओके सुधार करब। तो भैया जानता, हंसी खुशी वीडियो बनाई थी, मतलब भी इतना ही गंदा वीडियो थोड़ी बनावत ही हम सब। मतलब अगला आदमी देखे, हमका सबका लाइक करे, हमारा सबके चेहरा देखे, पहचाने, हमहू सबका अच्छा लागे कि हमारा सबके दूर दूर तक वीडियो जाती है। तो रवि, कुछ कहे चाहबे भैया पब्लिक का, या कुछ कह दिया तुम? चैनल बता, जौन बताए रही। तो भैया, आरसीएस कॉमेडी पे अवधी कॉमेडी आवत है, एका आप सब मतलब कि सब्सक्राइब करा, लाइक करा, मतलब कि बहुत मेहनत लागत वीडियो बनावे में। तब तक लिए जय हिंद, वंदे मातरम।